दुलहिन, ए बच्चा दुलहिन, खनवा बनि गया? जानति बाटू एतनी बेर बरसात के मौसम बाटे, बादर गीदर होत बाय, बुन्नी बरसा परत बाय, तनी सा करबै बनाई लिए। बच्चा, काहे कुछ बोलत नाई बाटू? आ जानति बाटू एतनी बेर तनको चार बुन्नी पर देले, आ हवा तनकी चली जाले। लाइट के एतनी समस्या, लाइटिया वाला मारी बुहारा उठाला। और ए दुलहिनी, तनी घुघुरी भेज दीहा, बिहाने धनवा रोपाई, तनी मनई मजदूर लगी हवा हर लोगन खातिन। मने ए बूढ़ा, कोहो बूढ़ा, हमरे नाय सट्टा लिख उठल है, हमरे है नाय कुल जिम्मे लिखल बा कि दखिनहा कमवा करिहैं, तबे कमवा होई। हमें तो बूढ़ा साल साल दुई दुई साल नैहरे नाई जाए देतू, ए अपने छोटकी पतोहिया के भेजले बाटू नैहरे कामे के घतिया में, खाली हम अकेले छपिया छपिया कइ कइ मुई। वही खाली चिकने पे खाए। बतावा बहिनी लोगन, एतनी बेर देखती बाटू केतना कामे के घाती चटकली बाए। घर में करी कि बाहरे करी, जहाँ करी तहाँ हुए वाला बाए। छोटकिया के आ बड़किया के भेजले बाटू। आ जा बूढ़ा, हमहू चली जाब नैहर, चाहे तोर धान बैठे आ चाहे उखरी परे। अरे बच्चा, एमे नाराज काहे होती बाटू? और बड़ी मोहात रहली अपने अम्मा खातिर, रोज नाई देखत रहलू है, हुटुक हुटुकी मारे, खनवा पिनवा खाबे नाई करे, खाली बुलबुल बुलबुल रोवे। का करी बच्चा, बतावा? कहली जाए, अच्छा तनी मिल भेटाए आए अपने अम्मा से। कोहो हमारे अम्मा, अबहिन मिली नाई भेटाए भइनी, चैत के गइल बाटिन जब तक गेहूं नाई कटल रहल है, असाढ़ लग गइल, सावन लगही वाला है दुई चार दिन बाद। त का बच्चा विदा कराए के ले आई, फिर 10-15 दिन बाद लिया जाए के परी, कहिए चला मोरे भैया के राखी बन्हाए ले आवा। त कहत रहनिन दुलहिन कि अब राखी ओखी बान्ह के तब आइबी अम्मा। ओहो बूढ़ा, एक महीना पहिले बैठी उ राखी बान्हे, हमहू जात बाटी नैहरे। ये देख लिया, हम चढ़ले घोड़ा जाइले, चढ़ले घोड़ा आइला। हमरे घरे कुछ बिलाए न पावे, आ तहलो लोगन फोन फोन कई के नाको दम लगाई दे लिया। हमरे डोलता सबके हैया तावन पकड़ी ले ले, उछिन होई के जाए लगैलू कोहा बूढ़ा, नौटंकी लगावैलू। सबका भैया भैया बाटे, हमार भैया माटी के बाटे। हमहू जाबे अब की एक महीना पहिले राखी बान्हे बूढ़ा, चाहे तोर धान बैठे आ चाहे नहीं बैठे। अरे हमार बच्चा, तू तो हमार समझदार बहुरिया हऊ। यही के नाते तोहरे पे तो सारा इलो बास हम छोड़ले बाटी। मोटकनवा बड़की पतोह है हमार बा, हम ओकरे ऊपर कौनो इलो बास नाई छोड़ली, विश्वास नाई कैली। तोहरे पे बच्चा हम विश्वास खाली करीला। का बूढ़ा, का हमें राज रियासत सौंपले बाटू? हाय हे जन करिया करी तिरपलिया पन्निया लौकती बा, जन ये झोपड़िया बा, आपन झोपड़ी लेके रहा। हे बूढ़ऊ, काहे तू नाई कुछ बोलत बाटा? तनी समझावा, समझावा ए दखिनहिया के। का समझाई तोहर लोगन के सास पतोह के झगड़ा में? तोहरे वर से बोलब त पतोही के तीत लागी, अब पतोहिया वर से बोलब त तुहैं तीत लागी। अब फंसब बीचे में हम, एसे बढ़िया हम कुछ बोलबे ना करी। अब पतोहियो ऐसने बूढ़ा गलत नाई कहती बाय। सारा कमाई हमार पता न कान कतू कैलू, कमात कमात है देखा बुढ़ापा आई गयल, लेकिन त हमार कमाई जहिराइल नाई कान का कैलू। का कैले होइहैं बाबा? नैहरे ढोए ढोए दिहे होइहैं। इनके नैहरवा का कुल भिखमंगा दलीदर रहने हवे। राम दे हमार बाबा, तू जाए कि नाई अपने ससुररिया? का जब ओकर बियाहवा रहल है, हम्मे तो कुल बड़ा जिदियाई के बलौना जाए त गईली। हमार बाबा बियाहे के घर रहल है, जैसे लगे का बताई, एकदम भिखमंगा के घर हो। का जाई बच्चा, नाई जाए के हिम्मत लेती, दुआरवा पे माछी भिनभिनाइनी, पानी पिए के हृदय ना लेती, इच्छा नाई कहती। हे हलवाइन के बिटिया लोगन, दलिद्दरउन के नानी लोगन, जब तो हमरे नैहरवा पे चढ़ के गइलू करौछो ने, तेब्बे जान लिहे ने, यहीं उठाए के पटक देबे। हमरे नैहरवा पे आइके का करथन नानी नहीं ते? हमरे नैहरवा वालन के देहलू कहियो नानी पौआ छटा के? हे बाबा, हाय देखा बुढ़िया हमसे कैसे लड़त बाय। अब देखा हमहू रहब वहब नाई, जैसे बुढ़िया के दूनो पतोह गइनी नैहर, वैसे हमहू जात बाटी नैहर। नाई कहथिन बुढ़न चो कमवा घतिया भर बलाई ले दूनो पतोहियन के। केहू घर में माज धोइ ले, केहू गोरू बछरू कइ ले, केहू खेते में मनइन के साथे रही, त नाही, हमई चूल्हिए में रही, हमई गोरुओ बछरू देखी, त हमई खेतवा में जाई। आ हमई अकेला कुली खाबो करीला, काहे धराई के पिटाई खुनाई के धई देला, त बड़की जिज्जी के खइले आट नाई लगत। बनाई के जुनी धरा, आ साँझे ले नाई खाना बच पावत, एक दाई एक रौनी हम निक्के नाई खाए पाइत। तबले बड़की जिज्जी के दोहरौनी होवे लगाला, मांगी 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 खाए नवैनी। जात बाटी बाबा, खाना नहीं तोपी के धइले बाटी, खाई लीहा। अरे ये बुढ़ऊ रोकिला, रोकिला, हमार बुढ़ऊ रोकिला, जाए मत दिया। अहो, दूनो नानिन के फोन लगा लगा नैहरे से बलावा, नहीं तो जान लिहा, घर में रहा नाई देबो हर लोगन के। नहीं तो दादा रे दादा, हमार कमवा कैसे होई? बड़ी जंगरैतिन है बहिनी लोगनी है। जानि ले, अगर ई हमार पतोह न घर में रही त हमार एक्को काम नाई होई के बाई। जंगरैतिनिया बा, बड़ी खटेला बहिनी लोगन। ए दुलहिन बच्चा, कहीं नहीं घरा छोड़ के तू जा, हम उन्हन के दुलहन के भतार काटिन के फोन कई कई बलावत बाटी। ए हमार बच्चा, नाराज होई के मत जा तू। ए बच्चा दखिनहा, जब बुढ़िया कहत बा त मत जा घरा छोड़ के। आज त तू नाई रिसिया कहइ के नैहरे गइलू, आज तू रिसिया कहइ के नैहरे जाबू, तोहार भइवा भौजइया का कहिहें? का करी बाबा, बहुत दिन से बर्दाश्त हम करत बाटी, देखत हई बूढ़ा के दुई आँखी करत बाटनी। जब से इनकर छोटकी पतोह आई गईली बा, छोटकी बड़किन के ढेर मानेली बाबा, हमें तनचो भर नाई मनतिनी बूढ़ा। अरे बच्चा, तोके लागल वैसे सबसे ज्यादा त हम तही के मानिले, तही त हमारे जनवा के करीब रहली, त चली जाली नैहरवा तबे हम बीमार पड़ जाइले हुटकन। ओकरे मारे नाई बूढ़ा, हमरे मोह के मारे नाई तू बीमार पड़ जाती होबू, इहे मारे बीमार पड़ जाती होबू कि दखिनहिया गा तब कमवा के करी। तू तो इहे सोचेलू हमरे दूनो पतोहियन के देही पे अरजाल न पहुँचे, आ चाहे हम केतनो खटत खटत मर जाई, तू नाई मोहातू, उन्हें तनको कान पूँछ डोलाए दिहे, त कहबू मत करा बच्चा लोगन, कब से करत बाटू। ई कैसे भतार काटी बहिनी लोगन जान गइल कि हम एके नाई मोहाई त कमवा खातिर मोहाइला। का ए दखिनाही, ई झोला झंपा लइके तै कहाँ जाती बाटी? आ? हम अइनी धान रोपवावे, आ तै झोला झंपा लइके कहाँ जाती बाटी? ए हमार बड़की जिज्जी, 4 महीना तू नैहर कई के आवत बाटू, त हमहू जात बाटी, चारे महीना बिताई के नैहर से आइबे। तोहे अपने भैया भौजी अम्मा बाऊ से बड़ी मोह लागल है, हमें नाई लगती का? का आई दखिनहिया, जनती रहली है, कौनो काम में घाती रहबे नाई कइल, बैठुकी को दिन रहल है। और हमारे अम्मा कहले, "बहिनी बहुत है दुबराई गइली बाटी ते, तनी कुछ दिन रह तो कहीं बनी वनी जाई तब जाए कमवा के घतिया में।" का बताई दखिनहिया, हमारी अम्मा हमरे देहिया के बड़ी सेवा कइले, काजू, बादाम, टॉनिक, ग्लूकोज और का फल फ्रूट, अरे हमारी अम्मा बड़ी सेवा सत्कार हमार कइले। आ देखा तनी बेतनी चिकनाए मोटाए गोराई गयल बाटी। अब त खुद ही नेह होई जब चिटकोइल का नाही झुराए के। घामे घामे धान जरई रोपब त खुद ही न मुहा उहा जौन है गोरहर गोरहर लौकत बा झांसी जाई। अब त नाई हमार दखिनहा बच्चा तू जाबू, अब तो आई गई मोटकनवा नैहर से धान रोपवावे, अब कौने बात के तुहे नाराजगी बाय? आहो छोटकी आई ललकी, उहो त नाई आई, हम जात बाटी, हम कुछ नाई जानित, हमहू बदला पूर कई के आई, पट्टी पूर कई के आई, जतने दिन यहाँ लोगन नैहर रहनी, हमहू नैहर रहब तने दिन। का हो दखिनहा जिज्जी, हम्मे बड़ी याद करत बाटू, आ हमहू देखा यही आई गल बाटी घर के गोयड़वा, आ तू कहाँ झोला झंपा लइके जाती बाटू? नाही छोटकी तोरे की नाही ललकी, अचरा झुलावत चल जाई, अचरा झुलावत चली आई। यहाँ से तो भरी भरी लइके गईली दुई बैग, आ देखत बाटी नैहरे से आवती बाटी त एक ठी झोरा लइके। का हमार दखिनहा जिज्जी, हम सोचली ढोवत का लई चली, फिर ढोवत का ले आवे के पारी। काहे रे ललकी, अब वही अपने भाई और बापन के नेवासा लेवैया है का? अब वही रहबी, अब ना अइबी? जा ए हमार दखिनहा जिज्जी, तू गुस्सा में का का बोल देलू, तुहे खुद नाई समझ में आवत है। भुलाई गइलू का, अगले महीना में रक्षाबंधन बाटे, फिर रखिया बांधे नाई जाब अपने भैया के? आ? भुलाई जालू तू, बड़ी भुलक्कड़ मेहरारू बाटू। ई तो आयल बाटी धनवा कहनी रोपवाए आई जाई, हमार अकेला दखिनहा जिज्जी परेशान होइहैं नहीं ते। आ लइका बच्चा कुल नैहरे छोड़ी छोड़ी आयल बाटा, घर दुआर सून भयल बाय। का हमारी अम्मा कहनी का लइके चली, ढोवत के ले चली, फिर रखिया ले ढोवत के ले आवे के पारी, तब हमारी अम्मा चली अइली है। और हमारी अम्मा लइकवे आपन नेनियौरवा पाई जाए ने, वन्हनन के बहुत निक लागल, वन्हनन घरे आवे के नौवे नाई लेते, कहन हम नानी के घरे रहब, मामी के घरे रहबे। हे हमारी अम्मा, तब हम चलत बाटी, तोहर दुनो पतोह लाडली आई गईनी है, अपने यही लाडली पतोहिन से धान रोपवा लिया, हम चलत बाटी। ए अम्मा, टाय टाय, बाय बाय। ए हमारी अम्मा, कहत बाटी रोकि ला दखिनहो जिज्जी के, नहीं जैसे दबे पाँव आयल बाटी वैसे है दबे पाँव निकल लेबे, ई बताई देत बाटी। हमने नैहरे से अपने चली अली धान रोपावे खातिन, आई रही के भागत बाटी नैहरे धान रोपे खातिन। ए बच्चा लोगन, अच्छा ठीक बा, हमार इज्जतिया लजिया जोगावा लोगन, तीनों पतोहिया मिल के हमार रहा आ धनवा नवा रोपाए ला बढ़िया से गाँव से खुशी मन से। हाँ बच्चा लोगन, फिर जाबे बजारे से तोहार लोगन तीनों जन के खातिर लुगा ब्लाउज साया खरीद के ले आइबे, बढ़िया से सजाइबे तुलइबे, तब जइहे अपने अपने भैया के राखी बांधे। हे छोटकी, चल खनवा बनावा बे। अब तो हमार दखिनहा जिज्जी हमरे रहते भर में तुहे नाई चूल्ही के मुहारा देखे के पारी। रहा तू आराम करा, आ हौ लई जा अपन झोरा झंपा घरे में धरा। हई हमारो लइ चला धरा घर में। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।